रुक जा। का रुक जाई, बतावता है? हम पियाउब भौजी के। हम पियाउब। ले भौजी, हमरे हाथे। हमरे हाथे पिया। हटबे पीछे यार, भौजी हमरे हाथे ले। अरे यार, एक प्लान हम बनाए रहे, ठीक है? प्लान ना, हाथ हम देत ही, रोकावत ही, बतावत है। अरे हमहू के पूछ ले। तो का के पूछे, चोन्हियारी बैठा है। कहो रमेश भाई, सुनत हा हो? का बतावा? यार, गर्मी बहुत पड़त है। तो का करी, गर्मी पड़ता है यार, हम बहुत परेशान है गर्मी से। तो ऐसे कहत हा जाना हमरे गर्मी ना लागत है। काहे इतना रोबात है यार? वैसे तू बातें करता है यार, जाना हमरे बाबू हीटर चलाए के भूल गए होए, कतौ आग बार देहे होए। अरे यार, इतना भाई गुस्सा ना, हमारे कहे के मतलब, गर्मी के मतलब ये है कि हम तुसे चला एक ही प्लान बनावा जाए। पानी बरसा हो गया है का? पानी तो जौन बरसे बरसबई करे यार, एक प्लान और है। का बतावा? गांव गांव मांगा जाए सब खिया चंदा। हाँ। ओकरे बाद वही पैसा का खरीद के चीनी और नींबू। अच्छा। बढ़िया शरबत बंटवावा जाए। मतलब शरबत पिवावा जाए गांव वाले का? हाँ। हाँ। रोड पे लगा दीजिए, आवत जाए वाले पीहें बढ़िया से। हाँ, सही कहता है। तो यार, सही तो कहत ही यार, लौबिया, तुहू कुछ एमा करब्या काम कि नाहीं? लेहे आवत ही यार। हाँ, लावा। अब इनके खिया होई, ये मान ला, ऐसे मांग लेबत होई, ये काम भरे के। है ना, ले भैया, एमा लगभग 20 लीटर पानी है, ले चला घुरवाओ, 1 घंटा बाद हम पहुँचत है पिए बरे। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? का बा? अरे, हम पैसा वैसा के बात करते ही, कुछ दे। आ यार, अबे कहे जौन हो सके तुहू दे देत, हमका इहे दे दी। अरे, एक तो लाइन चल गए, लेकिन पैसवा चाही। ए यार, पैसो लागे? आ यार, नींबू चीनीवा आए के था कहे? क्योंकि हम फरा नाने तोड़ लीन जाए। अब यार, चोरी कइके पियउबे तो यार, पुण्य हमार रहिन कहाँ गवा? सही कहता है ना, कितना देई? अरे, जौन होइ सके यार तोहरे। ई तो 200 है, 100 लइ ले है, 100 दइ दे है। ना है यार, अब जान ला, सबसे ज्यादा तुहिन देता है यार। हाँ, हमरे बाढ़ा है ना, इस तो गर्मी से ऐसे मूड खराब है, चला। हाँ, एक लइ ला, सथवा रहा, तुहू मांगे होगे, हम बता देते ही। चला भाई। माई नहीं कि हमका भेजे यहाँ भांटा हेरे, भांटा कतौ मिले नहीं, मोरसन का आवत ही। लिट्टी चोखा प्रोग्राम करिए आज, लिट्टी चोखा बने, भांटा कतौ मिलबे न भाई। जी भैया, ये। ए चिंगारी कम्मा, चिंगारी कम्मा। का बाटा, आई गया? हाँ, आई गए। पखर का सोवत हिया, हमका भेज दे यार, भांटा हेरे। काहे क तउआ त मिला ना का? ना मिला, ले। चली यहाँ लिट्टी चोखा खइहैं। तो का बनाई तो तू न खाते का? अरे खाए तो भंटवई ना मिलत, का खाब अब हम? आ खरीदे भेजे तो का तो भांटा ना मिला? गोलकवा भांटा कतो ना आवत है। एकवे लाई ले होते। एकवो नहीं ने अबहीं। दे। भैया चंदा दे दे। अरे यार, का करी, मुर्गी जियाई का अंडा दे दी, अंडा लेके जाबे जहाँ मुर्गी में हुआँ लेबे की। अरे हम चंदा कहत ही। आय? चंदा। केथा का हो? बहुत गर्मी पड़ता है ना, शरबत बना के पिवावा जाए गाँव वाले का। कहाँ का पड़ता है? गर्मी बहुत पड़ता है यार, ऊ पियावा जाए शरबत। पियावा फिर? अब तोहरे जौन हो सकत दे ना। अच्छा, हम देई? और का? आवा। भैया तू हाँ। चला जा अंदर भुसौला में, हाँ, स्टार्टर दबाई द्या, और तू भैया भर लेही। पानी ना चाही हमका, हमका चाही पैसा। यार भैंसा हियाँ कहाँ मिले तोका भैया? यार इनका समझावा ना, ठिकाए ना, बताए देत ही। पैसा, मनी, मनी। मनी? हाँ। का करबे? अरे यार, बतावत गरहन हुआ का करा जाए। एक न लेबे पानी? पानी के व्यवस्था है यार। तू हमहिन देत ही ना, ओका लइले। तू यार पैसा दे दे बस। यार, इस तरह आदमी मिली है तो कतना देरी अपना से टहरा जाए। कुछ कहन का है? ना तो वो कुछ ना कहत है, दे तू। ले। ले पकड़ा हो। 1000 है। सही है। कुल पियाए दे गाँव में जाए के। अरे जाए के ना, तुहूँ चलबे। हाँ। हाँ तो चला। ऐसे न बोला करा तनी तेज। तोका बहिर बलाए के समझाए पावे। चला। आओ चला। का लखत है अब? को झिंगुरी काका, काका, कहो काका। हाँ भैया। ए भैया, कथा बिना बुलाया हा? काका, चंदा चाही। चंदा? हाँ। अरे तो यार, ये चीज आराम से कहा रहन तोका। आए दुई दाँत बोलाए, सुनत है, पखरा है। अच्छा चला ठीक है, का होए चंदवा? असल में काका, हमसे जौन आटे शरबत पियाऊ। हाँ। उही में जौन आज चंदा के जरूरत यह है। शरबत पियउब्या? हाँ। ये बताओ, कहाँ पियउब्या? तोरे खोपड़िया पे। भैया, पक्का मनई अइहैं यार, भगोला धरबे कि मनई अइहैं पा, बैठी हैं। अरे काका, एका तनिक कम सुना, जनते है। अच्छा। लावा जवन कुछ होय दे, फिर हमसे चली। चला ठीक है, ले। आय निकालबे जैसे टोटियाइ के धरे हो। तो जेबिया हथवा में डावे देबे पहले, ले। जेबिया हथवा में डावे दे। अरे उल्टा कह दे ना, हथवा में जेबिया डावे दे। भैया, 60 रुपया मिली है इनके। चला ठीक है, कुछ देन। चला जाए। एक शरबतो तैयार हो, बताया हमहू का। बताउब ना, आ जाए, पहुँच जाए टाइम से। चला ठीक है, चला भाई। इनहू लिया ले यार। हाँ काका, खाली हुआ, चला सथवा मांगा जाए चंदे। चली? हाँ चला, सौते तो बाटे। चला ठीक है, चप्पल ले ले। लाई ले। पहिन लेही चप्पल, ले लेही हो हाथे में। हाँ यार, इहो सही कहत है यार। पता ना। का कहत है तुमको? अरे कहत ही यार, कहेन कि चप्पलवा लाई ले, उहे कहत है पहिनी है कि लाई ले। चला। लेक नाही कहे, चप्पलवा गोड़वा में पहिरे के कहे है। चला। चला आओ चली। यहीं रखा। का भैया? हाँ। पियावा शरबत आ, त एमे सिरका का करे डउबे का? अरे सिरका ना बा यार, ई मुआवजा या। मुआवजा ना बा, रुआवजा या। दोनों जने बाटे वैसे एकदम। अरे हो ये ना मो, ऐसे ना है यार। अरे बताओ, चीनी वाला आया है कि नाही? का बाबू हथवा में ले है? हाँ, मैं ले। ले फटाफट मिलाऊ यार। चिनिवा डाला। गिलासवा जिन बहावा। ओका का यार, ओका सुनातो न होए, फालतू ओकरे मुँहे लगा। देखे ज्यादा है का चिनिवा यार, बचा लीन जे चाही वही के। चाही कि नहीं यार, बस करी ना। यार, एमे पाखी ओखी या का ई? बस करी? कहो। हाँ। एका घोरे बिना माठे मार वाला खैलरी ला लिया का? खैलरी ना यार, गिलास बा यार। वो तो पिए बिना है। इहेस घोरी उठे। पकड़ा। ई बहिरी यार, दिमाग खराब कइ दे। रुआबजुआ कब डाला जाए हो? अरे, चिनिवा गलौबिया पहिले। खोली? खोला, खोला। गाँव में डुग्गी पिटाए तीन जाए ना। पिटाए दे डुग्गी जा। एका झुग्गी गिरावे का है? ए यार, झुग्गी ना, दुग्गी पिटाए दी, मतलब कि हियाँ शरबत बटाई चालू होइ गया है। हाँ, सही रहे, ये सब। डाई एका का बेटा है? डाला। डाल दी? अरे, हिसाब से डाला, नहीं तो उल्ट नहीं है पूरा अबहीं। बस कर, बस कर। ले, चेक करा। ई का करता है? चढ़ावे के देहन, चढ़ावत ही। चढ़ावे के नहीं का, पी के चीखा। बहिर बला यार, साथे लेहे रहा गत जा। ई का रे? अरे अबुआ, का पी के चीखा? तोका पी के चीखे कहे मीठा है कि नाहीं? ई का? और का? अहै। अहै। चला हो, गिलास निकाला फटाफट। गिलास दावा, जावा, लेके जावा, पिए। क्या है तो पहले रोपे हैं। पहले तुहिन पीबे। अरे कहा तो वहाँ गिलास अपन अपन निकाला। अरे यार, जे आवे जाए वाले हैं उनका पियावे के, पहले तुहिन पीबे। अच्छा। ले आलो रा दे, हम पकड़ावत हैं। आवा, आवा भैया, आवा। रुका, रुका। रुक जा भैया, रुका, रुका। ले। ले पकड़ बे। गिलास दे। ले। देखा ना, डबल गिलास जे कमो पड़ गए। डबल ना देबे, कट देता ही। ए यार, फिर अब। अब लेबे? यार, आदमी वो और नहीं आवत। हाँ, वाह, जनी दादी आवत नहीं है। अब जीटी रोड आ यार, भाई वो सो तो हुए करते हैं ढेर आदमी। पागल घंटा है का एकदम? का भा? ई जीटी रोड आटै? हाँ। और चाही? रोड आटै। ले। ये रहा दबाई के, पेट के ठंडाई करे रहा। हाँ, ठीक है, गोंडाई कहे रहा दबाई के। गोंडाई ना कहा था। और आगे, और आगे रहिए ना उधर। पकड़ा। ए मुलावा, पकड़ा गिलास। का भैया, मीठ ऊठ है कि ना है? है। अरे चीनी डाला है, मीठ न रहे यार, तुम पागल वाली बात करते हैं। अरे हम कहे मान ला तनी फिक्का हो तो। डाल दिया और? ना है। अबहीं ना डाला। आदमी वही यार, गर्मी में यार निकलत ना है ना का घर से। चली गाँव गाँव मार दीन जे का। वाह, लेडीज आवत है। हाँ यार। रुक जा। का रुक जाई, बतावता है? हम पियाउब भौजी के। हम पियाउब। ले भौजी, हमरे हाथे। हमरे हाथे पिया। हटबे पीछे यार, भौजी हमरे हाथे ले। अरे यार, एक प्लान हम बनाए रहे, ठीक है? प्लान ना, हाथ हम देत ही, रोकावत ही, बतावत है। अरे हमहू के पूछ ले। तो का के पूछ, चोन्हियारी बैठा है। दे आप गिलास है। ले भौजी। लावा। पियाउ लावत है। ले। ए हो, एक्का गिलास काहे पियत नहीं है? अरे हमका दे। प्यासे लाग रहा, का करी? ए भौजी, नहाए ना रहन के हाथे पीबू त का ज्यादा थोड़ी पी पउबू? ए, फालतू हमार बेइज्जती ना करे, बता देता ही। का बेइज्जती, नहाए ना रहे और का? तू से ना नहाए, हम तो नहाए के कपड़ा बदले नहीं। एक एक गिलास दीन जात कि दो दो गिलास दीन जात है? अरे तोसे पिए से मतलब है कि एक दो दो ठी मतलब है? कहो तो दो दो गिलास देता का, घरे से लाके ठोकबे गिलास हुआ, कम पाए तो? हाँ, कम पाइए तो यार, दुकानी पर से लाओ, भौजी की बात क्या है हो? ला भौजी। ओ भैया, झरावा जाता है कहाँ? नाहीं, घरे जात रहे, दवाई लेके लौटा है। अच्छा, हम कहे झरा जाओ, मंगर दिन जाया, मंगर कबो बाकी घर थी बूढ़ा। हियाँ जे रुके, शरबत पिए भी ना, तो का पे डिटेल बताए के जाए। और पीबे भैया? नहीं, हो गया है भैया, बस। भौजी, और? नहीं, हम ना चाहिए। अरे पी ले आया, तरा शरबत पउबू ना। हम ना पियब, पे तो कितना पी। आप काम करा, जबरदस्ती ना करावा। बैठे दीदी। तू बहुत ज्यादा ही फनफनाता है, का जान। भाई, लड़ाई ना करत जा, आपा काम देखत जा ना। तू का लखाता है? हाँ भैया। यहाँ यार। गिलास दे। हाँ, हाँ, ले भैया, ले। जाए रहा जल्दी, जल्दी। तू कुछ पिया उबिया कि ना केहू का? जब तुझे ने देता तो का करी, हम खाली है, हम अब का करी, गिलासवा देता है। और लिहे ना भाई। तू पिए खोई ले, पी ले ही लागिन। हम बाद में पी लेबे, अबे ना बजन बचे तो। और भैया, अरे यार, तनी हिसाब से पियो भाई। गर्मी ज्यादा पड़ती है। पेटवा ओकर देखा। हाँ, वही और? तो कमाता ही है। बस भैया। अब घरे ले चला जाए का है का यार अब? घोर है, हियाँ पिया बरे तो घरे ले जाए बरे। पुण्य रोड पर कीन जात है, आ तू घरे ले चलता है। के आवत आवत ना है ना अब। ओका तो हमहू देखत ही। तो का करबे, यहीं सारा दिन रहबे? नाही, चला जाए यार, अब जौन बचा है जा गाँव बाँट देब और का। चला लाई चला। गिलास हमका दे, गिलास हम ले रहे। चला।